ये बहार के लायक हमरे दुआरे के लगे भैया, पूरा गटरवा बहारे जाए थे बटोर लेवे। तो पूरा बहारे जात रही, तब तोका कौन चीज है? ना, हमार ना बहारे। ना बहारे? हाँ। काहे ना तू बहारे? ना ज्यादा बोलो, कान कहाँ रहा था, कुकुरन घर चलावत है, सूंघ सूंघ। कुकुरवा, कुकुरवा का पता मार दे, फूट जाबो हराम, बदतमीजी करत तू। अपने महतारी खत्ती कितना मारे हो हम, ठीक? मोबाइल देखबो तुम? तब का करी बताओ? गोबर बहाई तहार संती? हाँ, बहाओ। ना बहाई पाई। तो हम अकेले घर का काम ना कर पाई। अच्छा, काहे करकच करा करत ही रे? करकच? आए दिन। तू ही करो, इतना कुल काम रहत है, अकेले करी थे तब नाही। हम्मे जब करे खुद मेहरारू वाला काम ना, तो मेहरारू लइके ना आई, इतना हम बियाह शादी करीत, बनाए के खाए लिया करीत, और भैंसी के गोबर सानी सब कुछ कई दिया करीत, ठीक है? तो हम अकेले ना कइ पाई बस। तब काहे छोटका से ना कह पावत हो? उनके मर्द रोके के घर का एको काम ना करियो, और कौनो बात हुआ था चुगली खाई लेती तो वो बिसेड़ी सुनावत है, ठीक है? तो वह बिसेड़ी सुनावत है, गलत करत है। गलत करत है तो। हाँ। तू का बोलही ना है, बैठा रहबो गदहवनियस, बौड़हा जैसे पागल, कुछ औते जात ना है तोहरे। ना हम पागल हम, ना हम बौड़हा हम, ना हम सनकिया हम। हम सोचित है कि ऐसे निभाई जाए, तो ना निभाई अब। बचाइत है। हाँ, 10 साल से बहुत निभा, अब ना निभाई। ना निभाई? हाँ, अब ना निभाई। बंटवारा कइ लियो अब। बंटवारा, बंटवारा ना करो, वही सब एकदम रहा परे। हम ना कइ पाइब, ठीक है? ऐसा रोज झगड़ा लड़ाई होए तब गाँव भर तमाशा देखिए, नहीं तो बांट लियो, अलग हो जाओ, अपन अपन सब करे खाए। दिमाग ज्यादा ना खराब करो। अच्छा चलो, जौन तू चाहत ही वह हो जाई, तू परेशान ना हो, समय आवे दियो। अब कान कहिए तोहार समय आई, रोजे यह कहा तो समय आवे दियो, समय आवे दियो। बतुआए के अम्मा से उनसे और बंटवारा कइ लियो, बस इतना बताई दीत है। हाँ ठीक है। हाँ। बतायू, बतायू। हाँ बताएं। अब जाओ। जाओ। अपन काम। अपने मन से तोहरे कुछ बिलगावे न करी। नाही भाई, हम तोहरे मन से चलित है। ए, का हुआ? तू यहाँ खेते में बैठ के घसिया नोचव, उठबाओ? और का करी भाई, घास ना नोची, बर्बाद हो जाए ऐसे धनवा। तू यहाँ घरा में यहाँ करे के यहाँ काम आम? काहे? काहे? कौन दिक्कत है तुम्हें? दिक्कत है, बड़का सुनत हो, बिसेड़ी पारसी दुनिया भर के सुनावत ही। कौन बिसेड़ी अब बड़का तुहका सुनाई दिहिन? तोहरे दोनों जन के बवाल से, करकट से तो हम भाई बहुत कचान जाइत है। यहाँ बैल निहाय न देके काम करव, हाँ। और वहाँ हम करी, और जोर गिनी तनिक भर रहत रहे हैं। आखिर का कहा चाहत हूँ, का कहत रही तुहका बड़का? अब यह कुल जैसे कहूँ नहीं सब, सब बस यह सुनावे लागत ही कि हम नाय कह के खवाए पाए, बांट लियो, यह कह लियो, वह कह लियो। तो झगड़ा लड़ाई कोई कह ना पाए, बांट वाट लियो, अपन अंते बनाओ खाओ रहो। बहुत जल्दी कह दियो बांट वाट लियो, कमाए रखे हो बांट लियो। तब कह दियो हमें ना सुनावे ना आवे, ठीक है कौनो बात। तो तू का और का सुनावत है, तू ध्यान न दियो। ध्यान न दियो। तू का पर्सनल कुछ कहा थी? तो ऐसे रहबो, चार ठो बात यह जो ना, चार ठो बात वह जो सुनबो, तहार आदत हो गया है। तू चली जाओ देवी जी, हम कचान जाइत है एकदम यार, एकदम परेशान करके रख दे हो सभे। तब तू ना मन बतिया। का मानी? गोली चलाई? गोली ना चलाओ, तो जौन कही तो उतना कराओ। का करी? अंते खाओ, बनाओ, रहो, यक्कम नाय रहे। अब तू चली जाओ ना, अब खेतवे में हम मारे पीटे लागब, अब बस दिमाग सही हो जाए, जाओ निकलो। ये करे लायक हो, हम सुनबे ना कोई बात, बात बताए। हाँ, तू जाओ। ये मेहरारू लोग पूरा घर ना चले दे हैं हमरन का, ठीक है? आलंग से हुए नगनियन निहायत फंड हमारी है, आलंग से ये नगनियन निहायत फंड हमारी है, और यही में यहाँ घर बिलान जात है पूरा। हाँ, ना खेते में है एको जन का हलक कहा, ना कुछ कहा, बस दुनिया के राग बताई हैं। यह इतना बहारत ही? तब कितना बहारती? वहाँ से बहारे चाहत रहा। हुआं से? हाँ। मैंने तोहार धरता खाए ही का? तो हम तोहार धरता खाए रहन कि जब हम लगाए झाड़ू तो वहाँ से लेके यहाँ तक के पूरा बहारी? तोहका हम कहे जाए थे कि हुआं से हुआं तक लगाओ? अच्छा, कहे जाए थे? कहे तब बिलगाए, ना कहे तब ना बिलगाए। हमसे बाजो ना भाई, जाओ बाजो अपने ना रास्ते। भाई। ठीक है? यक्को काम सुझात ना है कि लाओ घर का कैली, ठीक है? वो सुबेरे उठिए, अपन घर बहार लिए। के करत है, बताओ, के करत है? हम करी था और के करत है? तो अकेले करत ही हो। कै काम करत या लगावत ही, झाड़ू देखात है। तो हम ना कुल लगाई पाई। कुल ना लगाई पाई, बे तो बांट लियो पान। बांट उठत तो ठीक है रहा, हम तो चाहते हैं कि बटी जाए। हाँ, बांट लिया। हम तो और मुँह ना चाहित है, ठीक है? नैहरे में अपने बाजत रही जैसे हियो आए के। हाँ, हम देखी था जैसे साहब है, हो जाइए, काबला कहूँ ना बैठत उठत है, तब उहे करम जानत ही हूँ। चली जाओ, छुप छुप मार के चली जाओ। जाओ। चली जाओ। जाए तो हाँ, अब आवे तब बताई। हाँ, हाँ, जाओ, जाओ। बताइए एकदम नहीं, बाजा। अपने वन्ना बताए, ठीक है? दिमाग खराब करे रहत ही। अब एनहू का आवत तब बताए थे, जौन बना रहत है एकदम भोला बाबा, तब बताए थे इनका हम। इतने बहार दी थे और ना बहार, अभी पूरी आई। आवे जाए। बड़का, जाओ खाना निकाल लाओ, खाई ली। खाना आज अम्मा नाई बना है। ई काहे नहीं बना है? जब तक बट ना जाए, तब तक चूल्हा बरी ना। यह तोरे दोनों जनी बाट बाट लगाए हो, कस बाट? कस बाट? बांट दियो, सब आपन करे खाए। बहुत दिमाग खराब हो गया है। रखे हो, तोन बांट दी, का है तहार? हमार का है? मने केउ आवत है अपने नैहरे से तो कुछ लइके आवत है, हिये हिस्सा रहत है। तब कुछ नहीं लेके आओ तो कौन चीज के बाट? तू उल्टे बतुआती है यू। उल्टे तू बतुआत है कि हम बतुआइत है? ई घर कुरिया हमरे मर्दे के बनवावा। हमार बांट दियो, जाओ उन्हें लइके रहो। हमार बांट दियो। जहाँ बनवा है, जहाँ बांट लियो जाए के। जहाँ बनवा है, जहाँ बांट ले। हाँ। तो हम कहूँ नहीं बनवाए ही, हम यहीं रहा। तब बांट नहीं हुई, रहो चुपाई मार। हम ना रहब अम्मा एक्के में, ठीक है? दिमाग ज्यादा तू ना खराब करो। तो बांट ना हुई, जहाँ देखो, जहाँ सुनो, जहाँ तहार दोनों जन के आहे लाग रहा था कि तो दोनों जन का बंटवारा नाई पटत है, तो बांट का अलग कइ दियो, सब आपन करे खाए, तू का करे, मूड़ पे बोझ उकरे है उ। और मिलजुल के करो खाओ तो नहीं ठीक है। नाई हो पाई अब, बहुत करें। आज खानवा ही नहीं बना। हाँ, आज खाना ना बना, नाई बना है। और कही था बांट कइ देबू तो खाना बनी, नाई तो नाई बनी। और तोहार दोनों जने तो ऐसे हइये है, जन मेहरारू मुँह देखत हैं। नाही, तब जा गउँवा में के मेहरारू मुँह देखे हैं। तब ऐसे तोरे झगड़ा करत हो, करकच करत हो, तो बांट करब हम? बांट वाट नहीं करब। तब रहाई दो। और जाओ खाना बनाओ चल के। हम खाना वाना ना बनाए पाइब अम्मा, ठीक है? हम नहीं जानी थे कुछ और, हाँ। ए, कहाँ चल दियो? कहूँ ना, जाई थे बाजारी में। तो बाजारी में ना जाओ भैया। काहे, का होई गो? वका घर बांट लियो। घर बांट ली? का घर बांट ली? देखो, अब एक्के में भैया हमरे ना रह पाई। काहे ना रह पाइबो? का भवा, तुका कौन दिक्कत भवा? मेहरुआ सिखाइस, सिखाइस ना? हम जानत रहन कि है बवाल होत। तब तहार मेहरुआ हिसका पटीदारी करत ही भाई, अकेले हमार मेहरारू घर के काम करत ही। हाँ, हमार मेहरारू खेते में करत ही, वका नाई बिलगा तू का? अरे यार, खेते में केतना करत ही? 2 बीघा खेत है, वही में यहाँ करत ही, जूझी रहत ही। तब बदल लियो ना, कह दो कि जाए, मैं करे खेते में, यहाँ हमार मेहरुआ घर कमवा करत ही, चार ठो बर्तन माजे को है। हम अदल बदल ना पाई, कुल मिला के बांट लियो, बस फालतू दिमाग ना लगाओ। नाई तो बांट ना हो पाई, ठीक है? बांट होई कैसे ना? अरे दोनों जने चिल्लात हैं यहाँ तोहरे। बांट हुई, बांट। दू जनी वहाँ करकच किया, तोहरे यहाँ करकच किया रहा। तब करकच करे हाँ तो बांट के हम सबका अलग कइ दियो भाई, का करे करकच सुनो? का करे करकच सुनो? हाँ। का बांट है, का तू रख्या हो कमाई? कमाई? हाँ। मने बंटवारा करे खाए? हाँ, बांटो का। ठीक है, चार छह मनई गाँव के बटोरे ली था, कइ लो बंटवारा, यही पे लाग हो तोहरे तो। वालियो। हाँ तो भाई, अब बटोरे तो परबे करी मनई। अरे अम्मा, गउँवा भरन जौन इज्जतिया बचा है ना ते भर, अब अप्पा बनाए हैं, वका बना रहा है जो वैसे, तू का बांटे का तू कुल चलवा हाँ, तो ले। चाहत है कि हँसी हँसारत हुआ है। तब अपने बनायो खाओ, 1 रुपया जिंदगी में ना मांग्यो। अरे कवन जरूरत है यार, तुमसे मांगे के हमें जरूरत ना है, तू ही मुँह उठाए के मांगे चला आइबो। हाँ, हाँ, ठीक है, देखा जाई ना के मांगे चला आवत है। हाँ, चलो बांटो। चलो महिला के, यही लागे तू, चलो बांटो। हाँ, चलो, यही लागे, हाँ। चलो। आओ, आओ। ये काम करो, बैठो अम्मा, रसरी उसरी की व्यवस्था करो भैया, लाओ, बांटो, लाओ। का करबो रसरी? काहे? कौन जरूरत? दो रूम बना है। हाँ। एक एक रूम दोनों जने ले लियो। हाँ। ई बरामदा हम ना दे पाए, हमरो तो हिस्सा है, हम तो रहा है, हम अपन लेटी तो तुमका क्या भगाए दिए थे? किया जाने भैया, तो सबका कमवा देख के लागत है कि तोरे में जिए ना दिए पाओ। नाही, ऐसा कुछ ना है अम्मा। ठीक है, अगर ऐसन बात है तो कौनो दिक्कत ना है अम्मा। एक रूम ये लिहा है, एक रूम हम लिहा है भाई। गल्ला पानी? गल्ला पानी आधा आधा अपने अपने रूम में उठा के धइ के रूम में रखा है। बर्तन भाड़ा? बर्तन भाड़ा ले ले आधा आधा। अरे तो चारे पांच थरिया है, वहाँ आधा आधा काव लेक है। हमरे मेहरारू के नैहरे से जोन बर्तन आवा रहा ई, वो अम्मर माँ की तू पूज आई है, कुछ बर्तन गायब है। तो हमरे मेहरुआ के नैहरवा वाला पूज आइन ही, ठीक है, तोरे ससुरारी बियाह रहा, तोरे सारी के यहाँ तब्बो लेके गई ही, अम्मा दे के आई। सब हम नाई जानी, तो एक काम करो, इन्हों के मेहरारू के बर्तन और हमरे मेहरारू के बर्तन सब इकट्ठा करके तब आधा करो। अब बताओ माँ, मेहरुआ वाला हमरे बर्तन कुछ है, वो सब बिक चुक गवा, ठीक है? तब हम अपने माँ की ना दे पाई। केका ना दे पाइबो? उ बर्तन जितना है सब बप्पा खरीदा हुआ, बप्पा के दवाई में है, जितना फूले के बर्तन ससुरारी से हमरे आवा रहा, सब बिकाए गवा। वो बर्तन वर्तन केहू खरीदा ना हुआ, हमरे नैहरे, उनके, हमरे मेहरारू नैहरे के होए बर्तन। एक काम करो, जौन बर्तन रखा है, ओमन में की एक्को कोई न ले, तू अपना खरीद लाओ, हम अपना खरीद लाई। ठीक है भैया, यहाँ सही रही। ठीक है। जौन परा का परा रहा है, तो अपना अलग अलग खरीद ले। ऐसे कैसे खरीद लाई? हाँ। हमरे के रखा है तो हम लेबै। कुछ ना है दिया। साफे साफ बेईमानी करत हैं, देख लियो। अरे बेईमान तू हो, तोरे चेहरा तोहरे बेईमान मेहररुआ नैहरवा जाई चक्कर जात ही, कुछ ना कुछ खसका के ले जात ही, ना विश्वास है भला पूछ लियो। पता नहीं का खसका के ले जात ही, चोरी लगावत हो तो कर। चोरी लगाइत है, वहाँ जब जइहें सबके नैहरे से आवत हैं, जइहें तब नैहरे के बांध के लेके जात। तोहरो मेहररुआ लेके जात। हमार मेहररुआ कब्बो ना आई। बड़का के पूछो भला। एक ठो पन्नी लेके जात ही उ। आवत ही। लो, बंटवारा होइगा। होइगा? हाँ, वह बर्तने में यह मामला फंसत है, तो जौन तोहरे नैहरे का है, वो बर्तन तो अपने लिए बेकार। हाँ, तो सही तो है। हाँ, सही तो ना है, बैठो, बैठो, वहीं बैठ जाओ। सही कुछ ना है, ना एक बर्तन तुहका मिली, ना हम्मे मिली, अपना तुहू खरीद लाओ, या हमहू खरीद लाई। और जौन हो का, का हो? कवन? जौन बर्तन है, चार थरिया है, दो ठो तू ले ले, दो ठो हम ले ली। हाँ, तो वो है तो हमहू कही तो भाई। अरे, तो तू अपने माँ की का करे दे बोल में? हाँ, तो हेरन कुल है। रहा जो बताई काहे से कि जब इकट्ठे रहत है तो हिस्सा लागत है। आए हुआ बड़के वो बनत है। तोहार बियाह नाई भवा रहा, वैसे पहले घर में थरिया नाई रहा, सबे नाई खात रहा, मान सागौनी पातम खात रहा। चलो, खत्म करो का। खत्म का करे? अब ई बताओ, इन्हें का करबो? उन्हें करे वाली कौन बात है भाई? रहा है और का? क्या करे हम रहा? तोहरे हम ना राखो कोई भैया, ठीक है, बताई दी। वाह लियो। देख ले भैया, तोहरे मेहररुआ के अंदर गद्दारी है। अजय इनने कमाए खवावे खाए, वो सरी लगाई दिया। इतना कमात हो कि वनहु खवाई दिया, वो कमाए के। महतारी में भगाए ना देबे, ना बहाई देब कहूँ। ई ओसरी लगाई लियो, महीना हमरे में रहिया, महीना तोहरे में रहिया। हाँ, बिल्कुल, कौनो दिक्कत ना है। हमरे गुस्सा लागत जा रहा है कि हम रहबे ना करब, हम ही चली जाब। हाँ। ज्यादा बोलबो तो मार देबो, गनगनी निहाय गिर जाबो अब। महतारी हो कहाँ भगाई देबो न रे, हरामखोर कहूँ के। चुपचाप बैठी रहो। तो तुम्ही बनाए खवाओ, ना खवाए। बनाए खवाए हो। हाँ, मैं ऐसे करत ही भाई, जब उनके सुनी तो मेहरुआ हमरो तो कही भाई ऐसे। तब भाई। एक महीना तोहका खवावे के है, एक महीना हमें खवावे के है। अम्मा बतावे कि हाँ, केकरे में यहाँ पहले वह खाई है। अरे भाई, बड़का करम रहा भाई। लियो, हाँ, सही है भाई, बड़ा पहले तू हो, पहले तोहरे में एक महीना खा, ओकरे बाद एक महीना पुरियाई तो हमरे में खाई है, आज 2 तारीख है, अगले 2 महीना में हमरे यहाँ खाई है 2 तारीख के भैया। चलो ठीक। ठीक है भैया। ठीक। ठीक, कौनो दिक्कत ना। ठीक है। हाँ, जाओ अब आपन काम करो। अब जाओ, करबे करब आपन काम। अब हमसे ना मांग्यो खाना पानी, ना मेहरारू से हमरे ना हमसे कुछ कहो, नहीं से कहो। ये देखो बुढ़िया के। अरे दादा। गटैया दबाई दे, मरी जाबो, ठीक है? हायो हमरे में, तो तू हियाँ से काहे बहारत हियो? अरे तो गलेरो थोरो बाटा है, तो हम खड़ी हो तो बताई, खड़ी हो। वही टाइम खावा करो, ठीक है? हमरे यहाँ खावा ना करो, मने खात ही हमार और करत ही सबके। सबका कहाँ करी था, हमकन पूरा बहार दे। ना है तो पूरा नहीं बहारे का, हमार हुएं से है, हुएं से बहारो। हाँ, ठीक है? अभी 15 दिन भा है तो नहीं गत की है हियो, अभी 15 दिन बकिए है, अभी पता नहीं का करबो। 15 दिन में कहो तो तुका खानवा दई दिहन, ठीक है? ऐसा रह गया ना तो तुका मार डारब हम, ठीक है? दियब नहीं खाना पानी। संझा के थरिया हमारे भाई हमार काम कराओ, जब इनके में जाओ तो इनका काम करियो, तब हम रोके ना जाबे तुमका। ठीक है। हाँ, चलो हुएं से बहारो, या नहीं बहारे खाए। चल दिया थी बड़की मोहब्बत वाली भाई। अम्मा। हे खदेरुआ, जब भागो, उठ यहाँ से, खटिवा तैका नाई दिन घरा दिहे हैं। तो का हो, बैठन, बैठन। उठ यहाँ से, भाग जा, अपने मेहरारू मुँह देख। ई का है? अरे गलियरवा बहार दिहे रहे। हाँ। कोनो एक गतिर मारे ने खाना ना देने, ज्ञान रहा, खाना निकारत रहा, हाथ छोड़ ली सी थरी। के? तार मेहररुआ और के? इतना बढ़ी गई हरामखोर कि मने खाना छोड़ ली साथे से। 3 दिन से खाना ना खाए। कि झूठ बोलत थी अम्मा? अबे निन्हन लागत है झूठ बोलत हैं। जा भाग, जा अपन मेहरारू मुँह देख, खटिया में ना बैठ, हमरे खटिया तुम्हें ना दे हैं। अबे पूछी थे हम। हाँ, जाओ पूछो। अबे ऐलान हो जाए, दूध के दूध और पानी के पानी। पता नहीं कहिया 15 दिन पूर होई, खत्म होए, बवाल जाए। ए! का होए? तोर दिमाग खराब होइ गए रे, हरामखोर। ये बताओ, ते हमरे महतारी ऊपर हाथ उठाई सी? हाथ उठाए हैं? हाँ, हाथ उठाई सी। हाथ खाना छोड़ ली सी। ई कुल नाई करेन है। हाँ। जब हमरे भाई तो उनका का कर जाती बाहर है। तो वका खरती बोल दिया चाहिए भाई, तब तू हाथे से खाना छोड़ लिहू और मारी हुई झोटा पकड़ के। झूठे बतावत ही। झूठे बतावत ही? हाँ। मने तू सच ही हुए झूठ बोलत ही? आज तक तो कब्बो नाई कहे गए कि हमें मारिस ही, आज काहे कहीं भाई बताओ? झूठे कहा थी, दुई परानी बैठे ना और का। ज्यादा दिमाग ना लगाना, एक कंटा मारा पर चार घुमड़ैया खाबो। हमरे ऊपर तू हाथ उठइबो। तो तू महतारी के ऊपर हमरे हाथ उठाई? हाँ, उठाएन, जाओ। काहे उठाई रे? काहे उठा? हाँ। जब वो दूसरे काम करिए तो उठाई वैसे। तो समझाई देख रहा। नाई मानत हमसे रही। बताई देती हूँ। दुइ तीन दिन समझा रहे, नाई मानत रही। दिमाग खराब ना करो, नहीं मार के बस गिर जाओ। एक बात बताई दी, ज्यादा यहाँ चिल्लाबो तो चली जाओ अपने नैहरे, और आइब ना दोबारा ही बना के खवाओ, चाहे महतारी ले लो, चाहे मेहरारू ले लो, ठीक है? दुई में से एक के हुई। बता। हाँ। समझाई दिया करो बाबू तब। समझाई दिया करो, समझाओ मानत ही। नाई मानत ही, बताओ। कही था कि जब उनके में जाए तो उनका काम करे, तो हम जब कुछ बोले तो हमार गलती है। हाँ। तो प्यार से समझाई दिया। प्यार से समझाई थे, समझे वाली ना, तब छोटका लड़को बहुत मोहात थी ना, वही से। अच्छा, अवजिया तहार सिलो नाई निकरत है? नाई निकरत हमार सिलो अवजिया। हमरे गुस्सा लग रहा था तो सिलो नाई निकरत। नाई तो सिलो निकारो। हाँ। तोहरे घर मिन, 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 मिन नाई बोल पाई था। अम्मा, का हो गया अम्मा? तबीयत खराब हो का? अपने करम का झंकित है भैया। का हो गया? बड़का खाना वाना नाई देत ही, मारत पीटत ही। खाना नाई देत ही, मारत पीटत ही? उनका ये हिम्मत होई कि तुका मारत पीटत ही? तब भैया का कही, आ गलेरो बहारे लागे ना, कति मारे नहीं बहुत। तुका मारे नहीं? हाँ। अब उनका हम धज्जिया उड़ाई देब अब, ठीक है? खोपड़ी ज्यादा खराब करी है तो। क्या देखो बूढ़ा का चुंगली खात ही। का बूढ़ा का देखे? तू इतनी बड़ी डॉन हो गई, तू उनके ऊपर जब वह हमरे भाई तो तुमका कौन जरूरी है पूछे का? एक बताई दे। देख ले भाई, काहे ना जरूरी? लड़त ही। काहे ना जरूरी? बुढ़िया महतारी नहीं का खात ही चार दाई और गाँव भरे में घूमत ही, ऊपर से हियाँ आवत ही कि बतावत ही कि मने कुछ देते नहीं। भैया, दिना भर कमाई करत बीतत है, अपना काम नाई करत है। हमें भी लगात है। खाना दिया। हम देखी थे भाई। तू का अपने में रखब, ठीक है, जा। हाँ। अरे तू रोवा ना, तू चुपाई मार बैठो ऐसे, ठीक है? का तू ना करबो? तू कौन बहुत खाना दिया थी? तब बहुत मोहब्बत है तुमका? हाँ। तो ले जाओ अपने रात। हाँ, तो अब वही 10 दिन बचा, 10 दिन खाओ। 10 मिनट में रहाई दिया। जब हमार नाम बेकार है, ये है, हाँ। तो ले जाके अपने रखो। ठीक है, ले जाए थे, हम रखी थे, कौनो दिक्कत ना। हाँ, ले जाओ। लेकिन ये तो सुने ना कहूँ। का ना सुने? देख लो भैया, कैसे हाँ, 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 ठीक है, तू जाओ, जाओ। जाओ, जाओ, ज्ञान ना बताओ। कहूँ जाके बेइज्जती ना करा करो। नहीं तो बहुत नीक कर्म हो कि है ना। तू बहुत नीक करे हो ना। जाओ, हाँ। वहीं अपन कहीं के बंदूक बनाए रह जाओ। जाओ अपने मर्द के मुँह ऐसे देखो। अरे तू जाओ। हाँ, वहीं मर्द के मुँह देखो, मर्द तोहार मुँह देखो, वैसे वहाँ हैया है। ठीक है, तू एक काम करो, आज से हमरे में खाओ, ठीक है? ठीक है भैया, देखियो कर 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 कैसे लड़त है। तू परेशान ना हो, अब हमरे में खाओ, इनका नहीं तो उनका किहो, और हमरे में यहाँ तू कौनो काम ना करो, खाली सत्यार बैठ के खाओ। हाँ, ये तू रोयो गायो ना, ठीक है? हम जाई थे, बताई दी थे उनसे, तोरो संती खाना बनाए ले। ठीक है। ए, का हुए? खाना बनावे जाती, तैयारी करत ही का? हाँ, जाई थे बनावे। का है? या काम करो, अम्मा के संती खाना बनाए ली। का कहे? अम्मा के संती खाना बनाए ली हो। अरे, अबहीं 10 दिन परा है। कहाँ 10 दिन परा है? 10 दिन तू छोड़ दियो, ठीक है? आज से वही खइहैं, उनके लगे ना रही हो, कुल मारत गरियावत। तब का करी हम? हम ना बनाए खवाए पाई। हम कमा के लाई थे, तू लावत। तो लावत हो। तो एक बात तुही जाओ, बनाओ खाओ। जितना कही उतना खाली करो, ठीक है? ज्यादा हमरे ऊपर रुआब ना दिखाओ। खोपड़ी खराब क्या हुई? जैसे वो करत ही वैसे तुम करत ही, तो फर्क का रह जाई भाई? चलो ठीक है, बनाई लेबे, चिल्लाओ ना। हाँ ठीक है, बना लो। ए बूढ़ा। का हो दुल्हन? ये खटिया करना तू रहो। तब का करी? 10 दिन बनाए खवाए हैं, ठीक है? और मांजो धोओ चलते हैं। मांजी धोए? तब का करबो? ठीक है बहिनी, इनके के हम मांजत धोत रहन, करत रहन, तोहरो के हम मांजत धोए करब। वो तो हम देखते ही रहे। का होत? कहत ही भैया कि खटिया करना तूरो, जाओ खाना बनाओ, मांजो धो। के कहा? राखबे इन्हन दुल्हन कहा। ज्यादा दिमाग ना लगाओ, एक चक्कर तू का हम बताए दिहन ना। कि अम्मा हमरे एक तुनका ना तुरिहैं और तुहका कह के खवावे परी। हम ना कह के खवाए पाए, 10 दिन खवाए, बहुत खवाए। खवावे परी भाई तुहका। ना खवाइबे। ना खवाई? उनके में रहत रही बड़का, मैं तो कहूँ ये कह के खात रही। उ चाहे जवन रहा, तू बड़के निहायत करबो। हम नहीं निहायत करब। नहीं तो उ ना हो पाई। तुका बनाए खवावे परी, वो एक तुनका ना तुरी। देखत रहे, झाड़ू लगा रही, बर्तन कुछ मैं करत रही, तुसे मतलब ना है, ठीक है? तुका ज्यादा दिक्कत हुए तो झोरा झंकड़ी अपन उठा लियो, निकरो। हाँ, तो अपने नैहरे हम चली जाए। हाँ, तो हरदम धमकी ना दियो, तू हिला के निकरो, उठो, उठो, और दोबारा हमरे घरे दिखाई ना पड़े। अम्मा पर अपने बताए दियो, जौन उन्हें करे खोई, जौन कहले हैं। तोरे जब होते पर नैहरे में धमकी देबो कि नैहरे चल जाओ, ठीक है? हाँ, खवाओ, तोर गर्ज कही। और तुका खवाओ जरूर ना, हम बना के खवाई लेब उन्हें। तू निकरो, तू ऐसे निकरो यहाँ से, बोले, हाँ। हाँ, चल जा, भाग, जा, जिंदगी में ना आई। तू परेशान ना हो अम्मा, ठीक है? हम बैठा ना भाई, बना के खवाई लेबे तुका। आई ही बड़की काबिल बनी। यह देखो, इरखापन करत ही बूढ़ा, ए। मने हमरे दुआरी एक लगा लाग करत ही यू, आ? तो का भा बहारे दी? हुए बहार को हुए गोलियाई लो, हमार हाथ गोड़ जरी नाई गे, हम आपन बहार लिया, ठीक है? गलियारा सबका है, पूरा रास्ता बहारा। ना, हमरे ना बहारो, ले जाओ, हुए बहारो। तो हम पूरा बहारे दी। पिनपिनात ही साहब। का पिनपिनाई था? हाँ। ये बहार के लायक हमरे दुआरे के लगे भैया, पूरा गलियारा बहारे जाए थे, बटुअल लेवे। तो पूरा बहारे जात रही, तब तो कौन चीज है? ना, हमार ना बहार है। ना बहार है? हाँ। काहे ना तू बहार? ना ज्यादा बोलो, कान कहाँ रहा था, कुकुरन घर चलावत है, सूंघ सूंघ। कुकुरवा, कुकुरवा का पता मार दे, फोड़ जाबो, बदतमीजी करत तू। अपने महतारी खत्ती कितना मारे हो हम, ठीक है? हाँ, या तो यही रही है, तो आज हम ही रहा, नहीं तो हम चली जाए अपने नैहरे। जा, जा। हाँ। निकल, निकल। अब आई नहीं जिंदगी। उठा, निकल, निकल, निकल। तो जरूरत ना है यहाँ। जरूरत नहीं है। भाई, भाई के दुश्मन करवाए दियो, करे पास में यहाँ आए, यहाँ नौटंकी बतावे। बैग उठाओ, बैग उठाओ। फोन कइके जो अगर कह दियो कि चली आयो ना, तब तो भाई, मार के तो फोड़ जाता हूँ। तो पता नहीं कहाँ बैठी है। जाइत है, रहो, राजपाट लियो ही, मरो, खाओ, ताके ना आई। हाँ। पत्तिसिया अंदर चला जाए। और कहूँ के देख ले अम्मा, भगाए दिहन, अब जरूरत ना है इन्हें सबका, ठीक है? भैया बहुत परेशान केहन हमें सब है। कुछ ना है, कि भाई भाई के यहाँ दुश्मन बनाए दिहिन, और ओकरे बाद में यहाँ महतारी के यहाँ लड़का से अलग कइ दिहिन। अब जरूरत ना है इनके हमरे खिया, ठीक है? आराम से ना हम बनाई, तू खायो, कौनो जरूरत ना है तुका काम करे के यहाँ, छोड़ो, हमरे कइ लिया, परेशान ना हो। खटिया पे यहाँ बैठो, उनके राजा ना खाई है, हमरे सबके राजा तू खटिया बैठ के खाबो, परेशान ना हो, जाओ। ठीक है भैया। जाओ बैठो खटिया। ओ देखो, ये कहीं बैठ गई है।